बिट्टी हो। समोसा बनता। सुने, हाँ। आज हम कहत हई ने, हाँ। हई दुइये जनी रच के समोसा बनाइ दियो जा, रच के टिकिया और ब्रेड। हाँ। बस। और अच्छा भैया, बतावा, तोहार मामी केतनी सोंकटहीन बाटे, अकेले रहे, लेकिन हमें खिचड़ी नाइ दिहस हरामी। भौजाई हईन, ऊपर पर जाए। हाँ, बहुत हरामी है, हम जाती, हमका बिदाइयो ना देतिन। हाँ बेटवा, तोहे बिदाई ना देतिन, लेकिन ये जहिया चलत है ना, मांग ली है। बतावा, अब भाई कमाई चला गए, राने पड़ोसे इतना जने हन, केहू से खिचड़ी भेजवाई सकत रही, लेकिन खिचड़ी नाई भेजवाइन है। हम तो कहत है ना बेटवा, ये दइया तई चलत है ना, खूब भीज के खाए। ठीक बा। हाँ, सुन, पहले ना खवात रहे ना, तब खानवा लेके गोरू चौगत बा नाई, घुरवा ही फेंक दी है। वो जितना है ना सही है ना, ओकर चार इतना है मस हम सबे करा जाए। बा। हाँ, कि जितना खिचड़ी हमें से के बतावा, माई हमार जियत रही, इतना इतना खिचड़ी देत रही, दू दू बोरा खिचड़ी आवत रहा बेटवा। सुना, दुई बोरा खिचड़ी हमार माई देत रही, और दुई बोरा ना कुल घूरे में फेंक फेंक हमें तोहे पटवई के बाटे। उनकर ना हम जय दिन रहा जाए, खूब खावा जाए, और मांगा करे, मामी हमें दूधवा दे, मामी हमें हेई दे, जवन देखा, जवन तोहसे खवाए, कुल मांगा करे। ठीक बा। लजाया उजाया जिन। ठीक बा। हाँ, इही नाते खिचड़ी के दिना चलत है। हाँ, जइया उनके चार मनई थुकाई, अरे बहिनी, कैसन तहार ननदिया खिचड़ी के दिन चली आइन। तीजी त्योहार एक ना बेटवा, सब अपने घरे रहत है। और आज समोसा वमोसा बनवत हई। हाँ, माइये बिटिया थइन, केहू बा नाई। मम्मा तहार त चला गहन कमाई। हाँ, चला बेटवा, आओ। चला, हाली हाली चला। जाना था भैया, मामी हईन, तू लजावा जिन करा। मामी भैने में हाथ पाद रहत, भैने खूब मामी से मजाक करई, बोलई, कौनो चीज भी लजावा जिन करा करे। वो अपने बिटिया के बहुत मानत ही, जौन अपनी बिटिया के खाए के देही ना, तो वो जबरदस्ती मांगे। ठीक। ठीक। है, ये बना है क्या? हाय, हाय, हाय भैया, आओ। रुको, चोरी चोरी देखी का बनवत है ना आज। अरे तू चूल्हा जावा। बनवत है। अरे तू जाना था चूल्हा पे खाना बनवत है ना, और कुछ करत होई की माई बिटिया। नहीं कमावत ही ना, मामी कुल चीज चुरावे लगत ही, नहीं रुक जात ही, हम चुप्पे से देखा। जा। हमार बेटा हुआ हमसे तेज आई बात है। कहा था तू चला, तू आवा, हम चलते ही बिजली उली झाँकब। अरे कम दिमाग थोड़ो न बा, हमसे ज्यादा ही बा दिमाग। बा बेटवा, ऐसे बना रहा, चला चुगली कई जाए हम तू। तोहार जुगाड़ फेल हो जाए, ऐसे कैसे झकबा उकबा देखबा? चला, तू मुँह झाँका तब पता चले। अरे माई बिटिया देख लेही, बवाल हो जाए। तू चला। अरे हमार बेटा हुआ ना काम रद्दी ना आई है, बहुत ही रद्दी बात है। अरे कहाँ जात है लेके हमें रे? हमसे झाँका है। हे बेटी, बिट्टी हो। समोसा बनता। सुने, हाँ। आज हम कहत हई ने, हाँ। हई दुइये जनी रच के समोसा बनाइ दियो जा, रच के टिकिया और ब्रेड। हाँ। बस। और अलुइये, अलुइये बचे ना ने? नहीं। खावा जा 3-4 दिन चपहर के। और बचे तो पापड़ बनाइ दियो। बहुत सही समय पाई है। बेटा, चल, चल, चल। खोल बिल्टी जल्दी जल्दी, अबे आधा कच्ची बाटे। मामी पार लगी। ई कहाँ से आई है? पता नहीं, हम तो जाने। पगलई हौ का चोरावा? ए, जल्दी तू हमरा खोली दे ना। मैं महतरिया आई हो संग हो तब का होई? हाँ भैया आई गया। खुश रहा, जुग जुग जिए। और भैया कल ही आए है का? नहीं मम्मी, ये हईन। भौजी। ई का? आवा बुआ। आवा तो तू ना, हम उठ के चल जा, पतंग उड़ावे लगा। मामी इतना जल्दी का आ गई? अरे भैया, ई खिचड़ी चुरवत रहे ना, आगिया पानी डालत रहे, रीस जाए वह। अच्छा। कहिए ना मामी इतना जल्दी आ गई बा? आलू खाई ले। दा। अरे भैया देखा था यार, खिचड़िया रीस जाए। अब का खलुइया देखा तो, देखा तो एकदम रक्षतिक नाई खाता है। शैतान हमन हन, मजो बेटो दोनों चली गए, आज चुरान के जाएगी। ये सब कहाँ से पता ना कहाँ से आ गया? हे भगवान, भगा देता कैसो। ए दीदी, मामी का बनवत हईन? समोसा बनाई, चला तू आलू खाई दे। समोसा? हाँ। और? ब्रेड, टिकिया। अरे। अब करवावा दवाई दे, नाइट में ठीक है, करवावत है। हाँ, करवावा। अरे दीदी, अरे, अरे भौजी। बैठो दीदी, बैठो, बैठो, बैठो दीदी, बैठो। अरे, अरे भौजी, का बनवत हऊ? अरे दीदी, दीदी पहले बैठे। अब हमार पोलवा ना खुल जाए। अब दीदी चूल्हा में का जाबू, करिया हो जाबू ने। आज हम खिचड़ी बनवत है, खिचड़ी दिन है ने। अच्छा ठीक बा भौजी, और बतावा, कहो भौजी। हाँ? काहे खिचड़िया नाई पठाऊ हमें? अब का करी? पर हमरे चच्चा ठे ननद हई, सास हई, सब जनी मुही के मुहा करे हई, इतना हमें ताना मारत रही ना, हमसे बर्दाश्त नाई भया। इही के नाते हम चली आए, हम कहे हम जात हई, अब 2-4 महीना नैहरे में रहब। हे दी, अबे एक्को घंटा भर नाई भवा, ठंडी लागे लागे, हम तो कहते चली जा। कहाँ चली जाई भौजी, अब हम रहई भी नाई। और ये बतावा, काहे तू हमें खिचड़ी नाई भेजवाऊ? अब बिट्टी जानत हऊ ना, तोहर भैया वैया नाई है। अरे भैया नाई है, तोहरे नैहरे जाए खोए, बहिनी औरे जाए खोए, तरान पड़ोसी लियाई चला जात हैं। और ऐसन तो नाई कौन 10 जरम नाती जौन हमार दुआर न देखे, कुल के कुले देखे हैं। कौनो कह दे तो कौनो गाड़ी से पहुँचाई देते हैं। अगर कौनो अपने घरे लई चला जाते हैं, तब कहा तू हमें भौजी पठवाए ना रही, बहाना करत हैं। अच्छा चला, कचर कचर जिन करा भौजाई, अब हम आई है 4-6-10 दिन रहब, जय दिन रहई खोए। हे दीदी, जाड़ा में रजाई फजाई बटबे ना किया, कहाँ सोबू? कथरियो ना देख कहो। कथरी ना आए, जहाँ तू सोबू, ही हम टांग फंसाई सोइब, और का करबै? और ई बतावा, बतावा तू हमें दिहू ना, और केहू ननद कैसे भगावत है? हम जाब एक ही शर्त पे, हमें भैया जैसे हमार माई पहले खिचड़ी देत रही, एक बोरा चाउर, एक बोरा लाई, एक बोरा चूरा, लाई, डूड़ी, कुल जितना तोरे नैहर से आई भैया, मौक लाद फांद दा, हम गाड़ी बोलावत हई। अब झूठ बोलत हई। हम गाड़ी बोलावत हई, हमरे मालिक साहब गाड़ी लेके आई, लाद दा, हम लेके जाई नैहरे। झूठ बोलत हई। ससुरे अपने। हे दीदी, खिचड़ी बनवत हई। अब असल में ना सब्जी उब्जी कुछ खेते में बाने, अब रोज खिचड़िए बनाई। रुको, हाँ, तो खिचड़िए बनाए, हम खाबे करब आज। हाँ, हम अब मुँह से बिना खाए पिए। भैया रे, ए भैया, अरे पानी वानी मिले कि नहीं मिले? उहो न मिले। अरे दीदी मिले, हम नारद भौजाई थोड़ी नहीं। हाँ तो जा लइके आवा, गचर गचर जिन कर। बोलाइल बच्चे के हम पनिया लइके आवत हई। हाँ जा। सोंकटहिन कतौ के। इनके का करे जब बतावा कैसे बोलत हई। कहीं समोसा बनवत हई और टिकिया बनाई, दकनी दका का का गुलगुला बतावा काने। तो हमार बेटा हुआ सही कहत रहा, मम्मी तो यही सुन ले। ए भौजाई हन, खरजाई हन। कुकुरी हन भौजाई। हे बेटी। का? ई बताओ पहले तोरे बुआ का दे पनिया पिए भी? ये खलिए दे देना। माऊ, मावा नहीं क्या? अपन में बैल बुद्धि वाला दिमाग लगाओ। पागल हो का? या लुइया हम थोड़ी न देखा, हमने जान जाइए कि पकौड़ी कोड़ी बनाइए, कचौड़ी। देख खिचड़ी बने। हम तो उनसे बताए थे कि हमारे यहाँ ब्रेड बने और टिकिया बने। मावा कुकुल के जड़ तुहिन हौ देश की माई। इन्हें हम कुल मना करता हम, लेकिन आगे आगे घर पान जइए। पहले बताओ, देई क्यों बैठी हन बाहरे? हम का जानी? का भौजी? अरे बिट्टी। अरे, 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 दीदी। अरे तू। अरे दीदी, अरे दीदी, का चूल्हा में जा, दीदी हो, चला बैठ ला, आराम कर ले। अरे, अरे भौजी आए ना, जड़ात रचिया हाथ अरे दीदी, हाँ। आलू खाई ला। अरे बिटिया, बात इतनी बड़ी होई गए रे। बुआ नमस्ते। खुश रहा बिटिया। कहो बिटिया, आ? ई बतावा, तहार महतरिया कहत हम खिचड़ी बनावत है, तू आलू न कोलत हऊ। समोसा बने, ब्रेड बने, टिकिया बने। वाह रे भौजाई, वाह! ऐसन भौजाई तो देखबे न करे। हिमालय कहाँ गए? अरे उ गवा हा, खेलै गया हा। ओ जुगनू बेटा उगरा हुई गई ए दीदी। हम जाए नहीं खेला नहीं है तब। हाँ जा, जा बेटवा के हमरे। ए बिटिया, हाँ? तोहर महतारी त पानी पूछस नहीं, तोहई लिया पियाई दे बेटवा के हमरे। अच्छा। वाह रे भौजाई। अरे राम हो राम, इतना आलू बैठाए हैं। माई बिटिया केतना खातू तू सभी। अब ई बतावा, का? हमरे बेटउआ के हमार पेटवा मड़ार है, जौन झूठ बोलू है। कैसे दीदी? तू तो कहत हऊ खिचड़ी ना आए है, तहार बिटिया आलू न कोलत है, आलू भर के धरा बा। कौनी ओरी तहार खिचड़िया बा, हमें त नाई लौकत कतौ। ऊ ना है, हमसे, हम छते पर रहे। बिट्टी आए के कि मम्मी हो, झूठे बोल दी। बिट्टी आस के आस मम्मी हो, हमार कचौड़ी खाए मन करता, हम कहे खिचड़ी डाल दे। ऊ आए के अपने, हमें लात अपने मन के करे अरे लगी। बस करा, जैसन सोकटहिन तू बाऊ जिंदगी भर एक ना। ए, देखा, सोकटहिन तू बाबू। चुप रह तू। हाँ। देखा, हम जाब ना, इही हमहू रहब। का तू समझा, तू माई बिटिया नगद नगद बनाई बनाई चबबू? ना एक ननद के खियावे पड़ता त हंसक फाट जात बा। हाँ, त हाँ? ना फाटत का? एंकर भतार इतना बिजनेस करत, तीने ननद है, ने कौन ननद के ना पूछ पाइए, काहे भाई कमाई हमरे इतना ऐश तू करत हऊ ना, अब करा करवाई तो हैं। करा। एक बोरा खिचड़ी ना दे पाऊ है। सास ननद हमें ताना मार के घरे से निकार दीन। कहाँ जाई? जैसे करता है, वैसे होए। हम वही नहीं है रे राम। देखा, जिद नाई करे ससुराले में रहे के। चुप रहा। एक गिलास पानी ना पियाई, हमें खिचड़ी ना दीन। अस बनवत है टिकिया समोसा। हला ला अरे भौजी, तोरे केतना घमंड बा रे, केतना घमंड तै करत है यार। जैसे तोरे एक बिटिया वैसे तो हम तोर बड़वा ननद है, नाई महतारी बताई तो हमार माई बाप सोचते उन्हों एक बिटिया है, हमहू दे होते खिचड़ी उचड़ी, हम कबो ना सोच रहे हमार नैहरे का हे दीदी, हे दीदी, हमें माफ कर दे, हमसे गलती होई गया। आज से पक्का हम बिटिया और नंदे में फर्क ना निकालब। अरे भौजाई, हम तोरे पर भरोसा ना करब। कबो 10 रुपया हमरे बेटवा के विदाई ना दे तू। विदैया पे। हे दीदी हो, रही बात खिचड़ी के, तब हम चार बोरा खिचड़ी पैक करत हई और अब ऊ गाड़ी करत हई, तू बच्ची और खिचड़ी संगे चला जात जा। हाँ भौजाई, लदवाई तो हमारी इज्जत बच जाए। हमार सास ननद बहुत ताना मारिन हमें। तो एको दाई हमसे कहू फोन लगाई का के? कही, जानत है तार आदत न। अब हमें का, हम तो गलतफहमी बा एक करत हई। चलो ठीक बा। ये खिचड़ी था एक के भाई बहन के रिश्ता। हाँ, चलो। चलत हई, पैक करत हई। ए मामी, हमका खिचड़ी ना, बिदैया चाहे। अरे भैया तू 500। 500? 500 कहाँ? अच्छा चलो तो हम 200 दे देबे बस ना। नहीं, मैं 1000 तक चाहे। चलो, चलो, माता, ये समझाई दे। हाँ, चलो। मामी से मांगे में कौनो बुरा ना करत, सही करत, मामी से मांग जात है, चला। यही कहवाए हम। अच्छा, 1000 से ना, 500 दे तू। चला, तो 1500 दे दे बस। हाँ। ये माई बेटो ललचाई है ना एकदम। का नहीं कहवाए। जात है ने? हाँ। आऊ ही लाइनी पे ना, ये करतबो पहिले करे हो तू। का करे हम आई, तू तो हम दवाई के बहाना चली आए, जना नखरा बनाई रहे कि हमार देवरान जेठान ताना मारत है। जल्दी से तैयार करा भौजी, हम आवत है। हाँ, आवा। आय आलू देसवा के माई बैठाए बाटे, और कहत बा कि जवन हउए खिचड़ी बनाए। बतावा, एक नंदे भी इतना ये चोरावत है, कौने जनम में भारी जाए। भाड़े में जाए बहिनी, हमहू चलत है, हमार लदवाई फनवाई दे, हमहू चली अपने घरे दुआरे। ऐसन भौजाई से जीव जरा।